तो गा तोरी बहिनी के चोदे, चाचा चाचा करत हा तेरी बहिन के मुर्गा। देखते भाई आगे क्या होता है। अच्छा। हाँ भैया। भाई, वीडियो बोला यार, रास्ता में ही गाड़ी चलावत है, बोला। तो चैनल को सब्सक्राइब कर दें। अच्छा। देखते हैं भाई आगे क्या होता है। अरे यार, कुछ बोलबे, गाड़ी चलावत है, रास्ता में भीड़ है, बताओ क्या? कह रहा है, बताता नहीं भाई। अच्छा। बस तेरी बहन के बुरमा, चाचा चाचा करत है, भोसड़ी के बोलत नहीं ना। देखते हैं। अच्छा। अरे बोलबे भोसड़ी वाले, कौन है रे? अच्छा, अच्छा। कहा यार, बताओ क्या तेरी बहिनी के चोदे, चाचा चाचा करत हा तेरी बहन के बुरमा। चाचा। तोरी बहिन के चोदे लौंडिया घोर चोद भोसड़ी के बाली ने मादर चोद चाचा। तोहर माई चोदी की बहिन चोदी चाचा? भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। अच्छा। चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। तोर बहिन जवानी आए कि बुढ़ापा बे? ई बताओ, कई साल का है तेरी बहिन के बुरमा?